का दतुला बहिनी, कहाँ जात हो? का बताई भौजी, तोहरे लोग के लगे ते आएन है, लेकिन देखत हई तोहरे लोग बैठ बैठ पंचायत करत हो। लागत भौजी बहुत फुर्सत में हऊ का? हाँ हाँ बहिनी, बहुते फुर्सत में हई हमरे सब। अरे दतुला बहिनी, जब कुल काम घर में को होइए, तब 1 घंटा बैठ के हमरे लोग बतौनी कइ लेई। कहाँ गइन ललका भौजी, कहाँ गइन, ना देखात हईन, तोहरे दोनों जनी देखात हऊ। हे बहिनिया, वो सोई गे रहिन है, सोई न होतिन तो हमरे लोग के साथ छोड़तिन ना, लेकिन वो सोई गे रही। अरे बहिनी, वो सोई गे रहिन है, अब बुलाएन ना हमरे लोग, कहेन सोवत ही, जाए दा। जीजी, तोरे लोग यहाँ बैठा है, वहाँ सासू अम्मा गुस्सान हैं। हमसे पूछिन, लेकिन हमें पता रहन नाय। हम कहे हम नाय जानित, हम सोवत रहेन है के का जानी कहाँ जिज्जी दखिनहा गइन। आवत है बहिनी, चला। हे भौजी, हे भौजी, तोरे लोग से कहत रहेन है कि ए, का कहत रहू है के बतइबू? कि बिना बताए हम लोग सपना देखब। हे भौजी, कहत रहेन है कि का तोहर भैंसिया लाग रही है? ए भौजी, हमें एक गिलास दूध दइ देतू। जा, दतुला बहिनी, जवन चीज मांगू, जवन हमरे नाय बा। बहिनी रहन तो, लेकिन आए बिलरिया, का जानी कब पहुँची है के गिराए दिए से दूधवा। रहाय द भौजी, रहाय द, जब नाय बा। हम तो सोचेन भौजी, तोहरे होए, भौजी, आशा के आए ना है। जवन चिजिया रहत नाही नाय करतू भौजी ना, यही के नाते हम कहेन कि जात हई भौजी से मांग के लइके आई। तोहरे तीनों जनी के मजलिस लाग बाटे, आए आए बैठ बैठ मजलिस लगाए हो। नाही सासू अम्मा, कुछ करे के नाय रहा है तो हमरे लोग आए के बैठे हैं। कुछ करे के नाय रहा, कुछ करे के नाय रहा। आए हत गई एक एक जनी। हमरे ही घर में आए आए हमें अकिल सिखावत हैं तीनों जनी। एक बात कान खोल के सुन लिहा तीनों जनी, बिना हमरे कहे पत्ता ना घर में के हिले के चाही। ठीक बा सासू अम्मा, बिना तोहरे कहे कहूँ ना जाब हमरे सब। बूढ़ ना हईन, खड़ूस हईन, खड़ूस। का जनी कहाँ से बैठाई रहिन है कि हमरे सबका मिले ताई। हमरे तीनों जनी के देख नाय पौतिन बूढ़ा एक लगे। जैसे एक लगे तीनों जनी होब, का जनी कहाँ से बुढ़िया पहुँची आवत है। तू कहाँ जाती हो दतुला बहिनी? कहाँ निकरी हो? आए के तुहू बझाए रहत हो इनके सबका। हे चाची, हम नाय बझाए रहे भौजी वौजी का, हमें कहू ना, हम तो आए रहे दूध मांगे ताई, दूध। तो भौजी कहत हिन हमरे दूधवा नाय बा। बिना हमरे कहे हिम्मत बा के सब तुहका दूध दइ देइहें? बिना हमरे कहे कैसे दइ देइहें? ए बुढ़िया ते इतना सबका गेर में लेहे बाटे, हमार माइन भल हई। वे हमरे दुई भौजाई हईन। का करे के बाटे सासू अम्मा, बतावत नाय हो? जा, जा खेते में जाए के बा, और का करे के बा, हियाँ बैठे के नाय बा। बैठ बैठ पान कूचत जइहें आए हईं। जा, केहू जनी चरी काट के लावा, केहू जनी घास, और लाइके चारा काटत जा जल्दी से। हे सासू अम्मा, सोचत रहेन तनकी बार ओर झार ले आई तो तब जाइत। बार झार लेइहें जुल्फाहा, बार झार लेइहें। ये जुल्फाहा के रोज जुल्फी संवारी जात है। पहिले जा खेते में और जुल्फी उल्फी ना संवारे के बा। जात हई भौजी, जात हई, अब तोहरे घरे ना पाइब, अब जात हई हम चंपा चाची खिया। हे बहिनिया, चला जल्दी से चरवा काट लाई, ये घरे में सजे संवरे के ना मिले। तोहरे लोग अबहिन नाय बुढ़िया के निक्के जानतू, हम बहुत निक्के के जानित बहिनी। आज 10-15 साल हम्मे आवत होई गया। जीजी, हम जाने होइत बियाह करित नहीं है घर में, लेकिन नाय जानत रहे। मेरे घरा वाले कहेन कि बहुत बड़ मनई हैं, कइला। हे ललका जिज्जी, सहिए बड़की जिज्जी कहत ही। अरे तू बहिना ना, तू बूढ़ा का तार बियाह पीछे के भा है। अच्छा चला जिज्जी, जौन तोरे लोग कहबू उहे करब, चला।